जवन है ना, ते महा डाइन है, और तोहरे वजह से हमारे घर में लड़कियां ना होते, समझ ले। तोरे अंदर दम ना तनिको, तू बहुत नीच है, तू नीच है। अरे, हम नीच नहीं है, हम बहुत खाल खींच लेब कहत है। तोरे अंदर का तोर माई बाप तो जैसे परवरिश करे है, ऐसे तई बाटे। तोर बाप जब से परवरिश करे, तोरे हाँ, हमारे बाप ऊपर चिंता है। कुछ समझ नहीं आवत है। जब तू पिया परदेसवा जाबा ना, त कैसे जियब ना, जब तू पिया परदेसवा जाबा ना। नाही लागी मनवा ना, नाही आई निंदिया हो। जब तू पिया परदेसवा जाबा ना। अरे दादा। अरे, कस रे? अरे सुना ना, का बताई, एका हम कुछ समझे नाहीं आवत बा। का बा? अरे का रे, चाय वाय मिले, वैसे बैठवाए हुआ, दिन भर सुतिया हमरा का रहा बा तो चक्कर में। अबे दूध ना लेके आए थे। दूध ना लेके आए हैं? हाँ, दूध ना दूध। तो कब बने? अब जब दूध लेके आ तब बने। अच्छा, अच्छा, तो ठीक है, तब से बनवत रहा। हाँ, बैठा रहा, शांत मार के। हाँ, हम बैठे रहबे करबे। बनवे बरे। का दादा? कहो। आए रे तोहरे लगे। अरे लगे का करे बतावा? का हो दादा? हाँ। तोहरे बेटौना को 3 दिन बियाह होइ गइल, लड़का उड़का नाहीं भएन, 3 दिन हो गइल। अरे 3 दिन हो गइल का? 3 दिन हो गइल का? 9 महीना होतिन। अरे होगा राम बिला के बेटौना के। हाँ। 2 दिन में होइ गइल बेटवा। अरे दादा, तब तो ये हमरे किहाँ एक 3 दिन होइ गया, 2 दिन में होइ गया, हमारे एक दिन ज्यादा होइ गया बेकरे सारे के। का बताई, आवे तो एका हम जब चाहिए लइका पूछी तो अब बताओ का करे आए रहा तू यहाँ? अरे तोरे खिन बीड़ी ले बाबू, हम मंगा रहे हैं। बीड़ी ले आए हैं? हाँ। अरे का बताए बच्चा, बीड़िया क्या चुका बाटे। चुकी बा? सुटिया बा का, सुटिया दे दे। हला चुनौटिया हमार पहुँचाए दिया, ठीक है? जा, जा, दे, बाबू दे है, जा। चुनौटिया हमार पहुँचाए दिया, ठीक है? ठीक है, पहुँचाए दे। हाँ, कल बीड़ी चुका रहा नहीं है? ठीक है, ठीक है। जा। अरे दादा, आवत आज एका हम पूछी का रे, तो 3 दिन होइ गया, बियाह भए, लड़का बच्चा कुछ होइ जाए, बस हमका तो चाहे भाई 3 दिन में खिले गदेला चाहे नाती हो, चाहे खिलाई होगा घोड़ैया बैठाए सारे के। आज आवत यार इनका बताई, हम देखत बैठा रहे, जल्दी लेके आवा चाय तो, अब यार तो कम बताए थी। अब सकते यार, हाँ, कुल बात मका दे, एक हाथ थोड़ा चाय यार ना पे। ले बाबू, चाहिए। चाहिए? हाँ। अरे, अबहीं चाहिए लेके आओ, 2 घंटा बीत गया बाटे, चाय चाय अपन पीन धरा। बतावा दिया का रे, तोका हम कहा थे इतनी देर से जब चाय लेके ऊपर लड़कन को कुछ होए हमार, 3 दिन बीत के बियाह लड़के कब हो रहे तोरे? 3 दिन लड़का? हाँ, राम मिला के बेटवा 2 दिन में होइ गया, तोरे कब होए है? कि हम नहीं बात सुने, 3 दिन लड़का हो गया थे। अरे होत है ना, आज का सिस्टम महाकलयुग लगा बाटे, तो हमके आज के आज 3 दिन के अंदर हमका गदेला चाहे नाटी पोटर के लोग घोड़ैया बैठाई के। इतना जल्दी तो खुद बियाह करी था दूसरा। हाँ? हाँ। अरे, हम अपन बियाह का करबे रे? हम इतना जल्दी हम नहीं करबे। हाँ? अरे, ऐसे बाल है, मैं, हाँ? तू ना तो बियाह कर, हम चाहे लड़का बस है। मारे ना, वो तोरे बेटा तो कम मरवाई दिख रहा है। अरे, तो जब बेटवा ना, तो अपने बाप माँ सब बोलाओ, हम लोग पंचायत बटोर रहे। जा बटोर पंचायत। पंचायत बटोर जाए? हाँ, जा बटोर ले। अरे, रुका। अरे दादा, आवत तो बता रहे, पंचायत बिना बटोरे हम छोड़ब ना, डॉक्टर, बाई my सब ये देखे थे। वो हम देख ले, का करवाई दी हो। हाँ? हाँ, जा तू। अरे, का करवाबो, हम बहुत जानते हैं, आवत तक, आवत, आवत यार, बताए तुहार हम। कहाँ के बाबू बोले? कस रे? कहाँ बाटे यहाँ रे? ए? अरे बाबू और है, कहाँ गए रे बाबू? अरे हियाँ बे, यह मूड खराब करे बाटे, पता न का करत है। कहाँ चलत है? का चलत है? और का? कावन बाबू? बाबू का है, पता नहीं कहाँ पंचायत उंचायत बोली, हमका बहुत मारे ना। काय बरे? बतावा। 3 दिन बाद शादी में, हमका लड़के चाहे 3 दिन में। 3 दिन में? हाँ। 3 दिन का हो रे? उन्हें कहा दिन कलयुग चलो, 3 दिन लड़के हमका दे। पगला क्या रे बाबू? हाँ, वो तो हमका, हम ना दिखा, हमका मारो ज्ञान पंचायत गुलिया में। हाँ? हमका मारे ना। मारे हैं? हाँ। अरे ले, लेकिन हमहू सुने राम भला जन बेटौना बन को पटवो पतोहिया ने, दुए दिन उनका लखी लड़किया हो गया बाटे। ओकरे पहिले इनका रहा। पहिले इनका रहा? हाँ, पहिले खोआ हुआ याद हो अब। अच्छा, इधर सुना। हाँ। नाही भैया, हमहू चाहे 3 दिन लड़किया। हमहू चाहे 3 दिन लड़किया। हाँ, अब का? जब उनका हमहू इतना दिन काहे हम इंतजार करी, काहे जो ही? हाँ, चलिए, अब तो हम कहाँ गए? ना, कुछ ना, हमका चाहे, चाहे। ना, हम चले तो हम छुट्टा छुट्टा करवाए दे, तो माई बाप बुलाए देते हम। देखा, छुट्टे छुट्टे धमकी जिन, जा, जहाँ जाए को चला जा। हाँ? हाँ, जा, जहाँ जाए को चला जा। अरे, हम कोर्ट तक के जाबे, इलाहाबाद जाबे। हमहू चला कोर्ट, चला तू, देखा, हाँ? जा, हमहू चला। तो चलबे? हाँ, चला तू। इतनी बड़ी तो हिम्मत? हमहू चला, चला तू। अरे राम हो, तू तो आ, इतनी बड़ी हिम्मत, तू हुआँ कोर्ट में साथे लड़बू तू हमसे? हाँ, मारी तो हम उसका करब। हाँ, बाबू सही कहते हैं, बाबू जौन कहते हैं सही कहते हैं। चला तब तू तलाक दे हमहू के। हाँ? हमहू तलाक चाहे, चला तू। तलाक? हाँ, चला। इधर सुना, ये हमार बरवा ऐसे ना झरा भी बड़की चूनी जौन देखत यहाँ। देखा तो दम दिया, ये नहीं टकला सकला। हे, टकला जिन का, मैं अभी मार डाला बाबू, समझे ना हे? तू मार दिखा, देखा। टकला जिन का, तहार बाप यह देख, टकलवा देख के हमार बियाहवा करे, समझू ना, बड़की चुनिया जौन देखत यहाँ ना, हाँ। ई कम नाही है। ओ, कद में बिल्कुल छेल धर गया। ए, हम चूनी ना, चूनी ना तो मैं लिहा चिन्ह ना, हम फोड़ डाले भी, समझे ना? अब हम केस करबे। अब तक तै हमें साथे रहबे न करे। चला तू, चला, चला, हाँ? चला, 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 चला तू। हम कोर्ट जाबे, इलाहाबाद जाबे, हाई कोर्ट जाबे, सब जगह जाबे। चला, चला, कोर्ट छुट्टा, छुट्टा, आ, चला, हाँ? चला, चला, चला। तो चल बे? हाँ, चला। चल, चल देखी कोर्ट, चल। चला तू। आओ ते। यार, तू आवत जात ना नहीं यार, आज बोहनी बट्टा न होए, का लागत बा? आवा, आवा, ये जज साहब बैठा, चला। ये जज साहब बैठा। जज साहब, बैठो, जय राम। बैठो, जय राम, जय राम। अच्छा जज साहब। ए, ज्यादा ठेठ का ए, जज साहब। आराम से। हाँ? आराम से यार, कोर्ट आज। अरे, अच्छा बता जज साहब। के है तोहरी? ए, माँ मेहरारू है। का मेहरारू? हाँ। का समस्या बा? जज साहब, इनकर बाबू और ये 2 रुपये हमका बहुत मारे हैं, तो अब। काहे बे लड़ाई होत बा, बतावा? जज साहब, तोसे एक बात पूछी, कि तू गटैया में पगहा उगहा बान्हे है या कि टाई, हमें ना समझ में आवत बाटे। टाई के हमरे टाइया काम बाटे, ई बतावा। जज साहब, हमका बहुत शक होत बा, ई हाई कोर्ट है का है, गुरुवार उरुवार देखात बाटे यार। तू गुरुवारे में के कोर्ट और खोले है? अबे छोटा ऑफिस है, बड़ा ऑफिस देख लेबे ना, जौन पसीना बा ना ऊपर चढ़ जाए। जज साहेब, अब बतावा, बियाहे के तीन होइ गया बाटे। काउ तीन होइ गयो बे? 3 साल? आई जज साहेब, 3 दिन भा बाटे, अबे तक के एको बच्चा पैदा नाहीं भवे, इनसे पूछ ले चाहे तो तू। अरे जज साहेब, काहे हो तू कुर्सिया गिरावत है? का भवा भाई? ऐसे बतिये बोलत है यार ताई। ला, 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 हाँ, ला। 3 दिन में हो जात लड़का। हाँ? अच्छा, जज साहेब, हाँ। 3 दिन ना हुआ ना भाई, हमरे गौना में 2 दिन में होइ गया बाटे। 2 दिन में? हाँ, 2 दिन में होइ गया बे। पहले से बियाह है, पहले होए। पहले से आनी? हाँ। अच्छा, हम ना इनका 3 दिन ना, बस 4 दिन का टाइम दे, इनका हम दे दे लड़का। का तुन्हन कहत है यार? हाँ? और का, हमका 4 दिन समय दे, इनका दे दे लड़का। 4 दिन में दे देबे? हाँ, दे देबे हम। हाँ? हाँ। वो नाई डॉक्टरी होइ गई बे। अच्छा बतावा, 4 दिन को आना दिन ना, जज साहब, 4 दिन में अगर ना भवा, समझ ले हमार फैसला ही होइ चाहे, एक का कहथिन का, छुट्टो छुट्टो कहथिन ना, वही होइ चाहे, लेकिन अपने घर जाए, हम अपने घर जा पाए। समझ ले जज साहब, ई तो सामने फैसला होगा, अगर फैसला गलत भवा, ई लाठी देखा था ना, फोड़ दे गाठी तोहार हम, समझ ले जज साहब, समझ ले हम बहुत मूड़ी आदमी है, पसीना हमार बहुत फेंकत बा, इनके चक्कर में हम टकला होइ जाए। इनकर बाप हमार ये मुंडा ते के बियाह करे हैं, एको नहीं हो, एको गुंडा उ कागज दहेज कुछ ना दिए बाटे। साहब, हमार बाबा ना एक हीरो लवंडा दे ना, 2.5 लाख रुपये दे नहीं का। लवंडा का भाई है? Hero Honda. लगा है, बोले आई ना कोर्ट कचहरी चल देबू। हाँ, उहइ, उहइ जज साहब, जब एकरे बोले सहु ना हीरो हंडा, हीरो लवंडा का आदमी, लड़िका कहाँ सोई पाए, एकरे हम ना सोई, बस हम एक बहुत परेशान है, समझ ल, हमार बबुआ परेशान हो, दिन रात मेहनत करते हैं, अब होई, अब होई, समझ ल, 3 दिन होइ गया बा बियाहे के, अब एक तो लड़किया नाहीं बाटे, हमार बाबू परेशान है, अपने नाती बैठाए, गोड़िया घुमइहीं, या कहती, वो कहती नचइहीं। अब हम परेशान हैं, जब आई हम कहूँ लेबराना कही तो हम गोदी में खिलाए पहले। 3 दिन होइ गया जज साहब, अगर ना भाई जज साहब हमार फैसला करवावा तो ना समझ ला बहुत बुरा होइ जाए जज साहब, समझ ला मूड बहुत खराब बाटे हमारे यहाँ समय। तोहार लोग के फैसला होए, बहुत जल्दी होए, सोच ले, जल्दी करवाए तो कल लोग निपटाई दे। अरे यार, सवेरे सवेरे बोनी टाइम पे पता न कहाँ से आए गए दुनाव पगली पगला। बता तो, फैसला जल्दी कराई, भेजा मैं से। बोनी ना आई भाई। तोरे अंदर कमी बा रे, तई जवन है ना, ते महा डाइन है, और तोरे वजह से हमारे घर में लड़कियां ना होते, समझ ले। तोरे अंदर दम ना तनिको, तू बहुत नीच है, तोरे नीच है? अंदर दम ना। अरे तो हम नीच नाहीं है, हम बहुत खाल खींच लेब कहत है। तोरे अंदर का तोर माई बाप तो जैसे परवरिश करे है, ऐसे तई बाटे। तोर बाप जब से परवरिश करे, तोरे हमारे बाप ऊपर से जाए। मार डाल, जैसा मार डाल, समझो ना। मार डाल, जैसा हमार मूड गरम बाटे, ऐसे चाहे, समझ ले। मूड जाए घरे गरम करे, कोर्ट नाहीं, कबाड़ समझ ले है। देखा, ये सब उठाए के भाई बंद करवा, चार चार लाठी मरवाओ, दुनाव जने जज साहब, इनका हम कहे चल डॉक्टरी तोका इलाज करवाए दे, कहे ना जा भाई हम, इन्ना जा। अब दिन रात इनका फोन हमेशा बिजी रहत है। अब अरे, इनका हम नहीं, जज साहब, बताओ, अच्छा, जब तोहे लड़किया ना होत बाटे, डॉक्टरी जाबे कि या कोर्ट में लड़किया होत तोहरे? कभी कोठा की बात है, कोठा जाओ, कोठा जाबे। कोठा ना है, कोर्ट है। वही चीज डॉक्टर साहब, वही डॉक्टर साहब कहते, जज साहब कहते हुए, एकरा बोले सहूर ना आए, बात के लड़किया कहाँ से होए, हम ये, हमारा फैसला क्या हो जाए, पर कुछ ना जाए, हम बहुत पगलाए गए इस चीज में। नहीं, बताओ, कोठा उठा जात रहे का, जौन कोठा कोठा आवत हो तोहरे? ना, जज साहब, बहुत संस्कारी लड़की है। संस्कारी है ना? हाँ। चलिए, आइए डॉक्टरी या कोर्ट में कुछ नहीं तोर फैसला हम लड़का कहाँ होए। गए जज साहब, तो डॉक्टरी से कहा, नाम डॉक्टरी ना जाब, तो ना जाब भाई। अब का? हाँ, जज साहब, हमका तो 3 दिन के अंदर जाई कोर्ट, डॉक्टरी आई के। हाँ, हम कहे, चल, तोका बड़की सुई भसैया लगवाई दे, तो लड़के जरूर हो जाए, कहा, नहीं, नहीं। अरे, यार, थम्हा रहो, बढ़िया मोटवा लड़का होए। अरे, कहाँ थम्हा रहे, हियाँ देखा त आँखी झुरान जात, पानी झरा जात बाटे हमार आँखी के। तोरे आरी बगल कौनो लड़के हो लिया के दे दे, ओकर खेले बरे। अच्छा, दूसरे लड़का खिलाई ना, तो हम अपने मेहररुआ के दूसरे लड़के खिलावे। हे, हाँ, बोला। 3 दिन में होया, हम 2 दिन में लड़का होवाए रहे। हाँ, तब कहाँ बे चौकत रहा तू? अरे, तोहार बतिया सुन के तोहार दुन्हाव जने के। अच्छा, तो जब तोहार 2 दिन में हो सकत है, राम विला बटो 2 दिन हो सकत है, इनका ना हो सकता है, ये ना हो सकत है। यार, मेहरारू हैं, भगवान नाई देते हैं तो समझा कुछ। भगवान नाहीं, इसे मनई काम है। मनई काम है। मनई काम, भगवान का भगवान नहीं है, इनका कहीं हल्ला लड़का खिलावा जा तू लेके। अबे देखा था, इनका चक्कर हम बड़की चूनी रख लिए है, समझ ले। इनका मेरा छह तुम्हें 2 दिन दे गया। ए! देख, देख, देख ले, जज साहब, देख ला। तोरे दुनाव जने कितना बड़ा केस बनावत ही ना। हाँ, देख ले। कबो बरी ना होई पाऊ पे। जज साहब। पेनिया देता? पेनिया हम कहाँ ले घूम, पेनिया हम ये जगह में लगा, पेनिया ए यार, चलो यार, यहाँ लागल है, चला के साथ पेनिया। दे रहे। बाद में लिखा। ज्यादा जिन बोल, तुमको बताता ही। अच्छा, जिन बोल। बाद में लिखा तो नहीं, लेकिन। ज्यादा जिन बोल, समझ ले ना, बस जज साहब मारे लगा तो चक्कर में, समझा ना? ए, चुप रहा यार। ए, तू लोग समझा, हम जाते, ले जा। हाँ, जज साहब, फैसला मार कर, मार, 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 आज मैं नहीं, मारा।